ललका जी सुनिए, मैं ड्यूटी जा रहा हूँ, अगर कोई घर में आए तो उससे ज्यादा बात मत करिएगा, ओके? झोंकू? का झोंकू? अरे मेरा मतलब है ठीक है, ओके? ओके ओके, ठीक है, ठीक है। अरे सागर के दुलहिन, का करत हो? अरे बड़की जिज्जी, कुछ नहीं, बस बैठी है। और बतावा, सब बढ़िया बा है? हाँ बड़की जिज्जी, हमार ठीक बा, आपन बतावा। हमरो ठीक बा है दुलहिन। यारे तोरे यहाँ चटाई मांगे, दे देतू होते त। ठीक बा दीदी, लियावत है। ला बड़की जिज्जी, चटाई ला। अच्छा तो दुलहिन ठीक बा, लइ जात है, सुबेरे पहुँचाए देबे। और ललका जी बताइए, सब बढ़िया है? हाँ, सब ठीक है। अच्छा ये बताइए, कोई आया तो नहीं था मेरे जाने के बाद? हाँ, आई तो रहिन पुरबा वाली भौजी, चटाई मांगत रहिन तो रखा रहा, हम दे दिया। अरे भाग्यवान, इस तरह किसी को सामान उठा के नहीं दिया जाता है। अगर कोई मांगने आता है तो बहाना बना दिया करो। चलो अच्छा ठीक है, अगली बार अगर कोई मांगने आता है तो उससे बोल देना चटाई सड़ गई है, फट गई है, देने लायक नहीं है। अच्छा तब ठीक बा है, हम याद रखब। मैं तो महलों की रानी हो भैया, मैं तो महलों की रानी, मुझे किसी चीज का कमी नहीं, मैं तो महलों की रानी। ए ललका चाची, का करत हो? ए कुछ ना बच्चा, बस बैठी है, बोला। ए ललका चाची, तोरे घरे में लालटेन होई तो दे देतू। रहा तो बउआ, लेकिन फाट गया बा है, सिला नाई बा है। अच्छा तब ठीक है चाची, रहे दे तब। देखा था भैया रे, ललका चाची के देवे के मन नाई बा तो बहाना करे हिन। कहत हिन फाट गया बा, सिया नाई बा। बता, कतो लालटेन फाटत है, सियात है? कैसे मेहरारू हिन, बहानो बनवई नाई आवत इनके। अरे ललका जी, आज तो कोई नहीं आया था ना मेरे जाने के बाद? आए रहा, उहे कोल्हुआ वाली मौसी के लड़का आए रहा, लालटेन मांगत रहा, तो हम कह दिया फाटी बा, सिली नाई बा है, तो वही तो बोले रहा, ऐसे बोल दिया। अरे बाबा, ऐसे नहीं कहा जाता है। चलो ठीक है, अगर कोई दोबारा मांगने आए तो उससे कह देना फकफका रहा है, भकभका रहा है, बाती नहीं है, तेल नहीं है उसमें। अच्छा ठीक बा, तब अब ऐसे बोलब हम। ए ललका चाची, तोरे यहाँ हारमोनियम बा का? हमरे यहाँ गाना बजाना होत रहा, हम सोचे तोरे यहाँ होए, रच के ले ले। ए रहा तो बिट्टी, लेकिन ओमे तेल नाई बा, बाती नाई बा, फकफकाता, भकभकाता। बढ़िया रहते तो हम दे देत उठाई के तोहे। लागत ललका चाची के देख मन नाई बा है, ये कौनो बहाना हो, फकफकात, भकभकात, तेल नाई, बाती नाई बा है। ए तोहके पता हो, आज चिंकिया आई रही हारमोनियम मांगे, तो हम कह दिया फकफकात, भकभकात, तेल बाती नाई बा। तोहे तो बोले है, ऐसे बोल दिए। अरे यार, ऐसे नहीं बोलते हैं। अगर अब कोई मांगने आए तो बोल देना कि फूट गया है, बाजता नहीं है, उसमें सेल नहीं है। अच्छा तब ठीक बा, अब केउ मांगे आए तो ये बोल देबे। अरे भूरी, आज हमरे यहाँ कैसे आई गो बिटिया? ए चाची, हमरे यहाँ ढेर के मेहमान आई हैं, तो एक ठो रजाई कम पड़ गवा, तो मम्मी बोलिन जा चाची से मांग लिया एक ठो रजाई। रहा तो भूरी बिटिया, लेकिन फट गवा बा है, सेल नाई बा, बजत नाई। अगर ठीक होते तो हम तोहे दे देत। अच्छा ठीक है चाची, ललका चाची जब देवे के नाई रहा तो का झूठे बहाना करत हइन, साफ साफ कह देवतिन, कहत हइन कि फटा बा है, बाजत नाई, सेल नाई बा, यो कोनो बहाना हो गई? अच्छा ललका जी, आज मेरे जाने के बाद कोई आया तो नहीं था ना? हाँ, आई रही भुर्री, मांगत रही रजाई, तो हम कह दिया कि फटा बा है, सेल नाई बा, बजत नाई। तो आई बोले रहा, ऐसे बोल लिया, तो हम बोल लिया। अरे दादा, अरे बाप रे, ये अनपढ़ मेहरारू हमार ना एक दिन जान लेके छोड़े। ये कुछ समझ में नाई आवत का बोले का नाई बोले बा है। हमार माई बाप खाली एकर खूबसूरती देख के हमार बियाह कराए देहन, एको पैसा के ढंग से नाई बना बोले के ना किथौ के। अरे भाग्यवान, अब क्या हुआ तुमको? तुम काहे रो रही हो? हम का करे, हम का करे बताओ? हमार माई बाप हमके नाई पढ़ान। अगर हमके पढ़ाए होते, आज तू ऐसे बोल के ना निकल जाता, समझे? जवन तू बोला था खड़ी में, ओके ओके पोके पोके, हमहू बोली तोके ओके पोके पोके। What? ये क्या बकवास कर रही हो तुम? हाँ, हाँ, देखा, अगर हम पढ़े होई तो हमहू हट फट फट करीत न तोके। हाँ, नहीं ना, हमरा माई बाप पढ़ावे नहीं है, अरे, अरे, अरे। हमार जिंदगी कैसे बीते? अबे तो हमें 2-4 महीना नाई बहन के साथे आए, तब हमारी निर्गत हो जाता। हम इनके साथे ना रह पाब शहर में। हमके तू गाँव में रख दे, हम गाँव में रह लेबे। अच्छा ठीक है, रो मत, अब जो हो गया सो हो गया। चलो, अब एक ठो टीचर लगा देते हैं, ट्यूशन टीचर घर पे आएगा, तुम्हें पढ़ाएगा, तुम भी पढ़ लोगी, तो हमारी तरह बोलने लगोगी, ठीक है? ओके? देखा, देखा, फिर बोला था ओके, ओके। अच्छा बाबा, ठीक है, ठीक है, चलो, तुम्हारी जैसी मर्जी वैसे बोलेंगे, ठीक है? तो दोस्तों, अगर हमारा वीडियो आपको पसंद आया हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। अरे ललका जी, ए ललका जी, ए देखिए तो, हमारे भाई बंधु लोग देख रहे हैं, इस तरह मुंह फुला के मत बैठिए। ललका जी, एक बार भाई बहनों को बोल दीजिए तो जरा कुछ। हम ना बोला, जा तू ही बोला, बोला, हम ना बोला। तोरे ढेर आवत अंग्रेजी में बोले ना बोला, हमरे कुछ ना आवत, हम ना बोला। तो दोस्तों, हमारे चैनल पे अगर आप नए हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। तब तक के लिए बाय बाय, ओके, टाटा।